सेठ जी, राम राम। भैया, राम राम। का भैया? कुछ सामान चाहत रहा सेठ जी। का का चाही? 1 किलो निरमा चाहत रहा। हाँ। और एक पैकेट राजेश मसाला और दो बट्टी 5 वाला कपड़ा और साबुन स्काई। ठीक बाटे, देत ही। हाँ, ठीक बा। ला भैया, कुल सामान ही बा। कितना बा सेठ जी? भैया, 110 रुपये। 110? हाँ भैया। ठीक सेठ जी, ऑनलाइन कइ दिए, तो ही कइ दिए। ए भैया, कैश दे देता, ज्यादा ठीक रहा भैया। कैश? हाँ भैया। कैश लेके ना चला है सेठ जी। अरे यार, दे देता भाई, ठीक रहा। नाही, नाही, कैश ना, सब ऑनलाइन व्यवस्था बा सेठ जी। ऑनलाइन करेंगे तो मैं कहीं भैया, तब जाना। चला। तो एका का करे धरे यहाँ? ना जानता भैया, ई जौन हमरे मेहरारुआ के है। तोरे मेहरारू के है? हाँ, ई हमारा है। तो तोहरे मेहरारू के है, तो तोहार ना आए भैया? ना जानता भैया, साँझवा के हम एक पैक लगाई थे। पैक लगावत है? हाँ, बिना पिए हमार चलत ना जाना भैया। कौनो जरूरी पैक लगाओ? अरे भैया, जा जवन बा, परेशान जिन करा जाना है। अरे राजू, लगावा, मेहररुआ मार आवत भाई, खटिया खड़ी कइ दे भैया। अरे भाई, जिन देखा, पहले लगाओ मोर भैया। अच्छा, वो तोहरे मेहरारू है? अरे भाई, भाई, दुई लाठी मरबो करे, ये जान ले। अरे राजू, इतना मेहरारू के डर परी तोहरे? अरे भैया, लगावा, दुनिया कहानी जिन पूछा भाई। दुकान के मालिक तू, अब डेराता मेहरारू के। अरे भैया, जल्दी लगावा, जल्दी लगावा भैया। जल्दी यार, खोला स्कैनर हुआ। अरे राजू, तू तो लावे फजीहत कराई देबा, का बताई यार। कहो राजू, दुकानदार तू और डेराता मेहरारू जल्दी कर, के। जल्दी कर, जल्दी कर। सियाराम विश्वकर्मा? हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। ठीक बा, होई देखा। जा, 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 ले, जा, जा भाई, जा। जय राम भैया। जय राम, जात है। इतनी डर मेहरारू परी तो है।